हमार बुढ़ऊ, हमार मछरी बड़े दिन से खाए के मन करत है। का करी, अब बेटवा पतोहिन के राज रियासत आई गईली बाय, अब जिभिया कलझी कलझी रहि जाती बाय। जब तक बुढ़ऊ तोहार कमाई रहली है, नाई कौनो चीज बुझायल, खूब खैली खूब पियली। अय अब देखा ई है, कुली खातिन जिभिया तरसती बाय। का करी बूढ़ा, अब तो जंगरे से बहुत मजबूर लाचार होइ गईनी बूढ़ा। का करी, आ जतना रुपया पैसा धइले रहनी बैंक बैलेंस, कुल सुई दवाई में धीरे धीरे ओराई गइल। का करी हमार बूढ़ा, हमरो तो कहिए से मुर्गा खाए के मन कहत रहल है। तबे बुढ़ऊ, तबे बुढ़ऊ कहत रहनी है, आपन हथकड़वा मत द्या, आपन हथवा मत छूछ करा, लेकिन त नाही कहला, ये हमार बेटउए पतोही हमरे कामे अइहैं। ए बूढ़ा, नाराज मति हुआ, चाहे जैसे तुहे बेटउए पतोह देखत बाटे, मुर्गा मछरी नाई खियावत बाटे, दाल तरकारी खियावत है ने, जौन उनके कमाई में जुरत मिलत बा, तवन खियावत पियावत बाटे। हमार त बुढ़ऊ यका का दिने उ जियरा जरी जाला ने, मन करल चुल्हिया उल्हिया फोरी फारी देई। का करी बहिनी लोगन, गुस्सावा पे बहुत कंट्रोल करे के पराला, नहीं त जानती बाटू जौन दलिया सब्जिया मिलत बने, उहो बंद होई जाई। बना भइला रे कुलिन खनवा, ले आइबा, यही बूढ़ी बूढ़ा कुलिन बैठ के ताकी कि मड़ैया चली जाई। का करी, नाई तन्हने सुनता चली चला हो बुढ़ऊ, चला हमने आवा चली मड़ैया, मिली भइल हमने के खाना पीना। रुक जा अम्मा बाबा, रुक जा, ले आवत है खनवा परोसी के। काहे मड़ैया जाबा बगैर खइले पियले? ले आवत बाटी अम्मा खनवा। ले अम्मा बाबा खाई लिया। हाँ, हाँ, 1 बीघा दूरवे से खाना दीहे। हाँ, अम्मा लिया खा लिया। हाँ, नहीं तो ई पता न कौन कौन भाषा सीखले रहिए कुली। घरे में रहिए तबे कहिए लिया अम्मा खा ले, ना कि आगे खाना धइ के तब कहिए अम्मा खाए लिया। रुक दखिनहिया, कहाँ जाती बाटी? आज खनवा कवनी बनौले बाय? बहुत नीक खनवा महकत बा, बड़ा नीक लागत बाय। अरे मोरी मैया रे मैया, आज बूढ़ा कैसे ई खाना के तारीफ करत हिन? नहीं त रोज बहिनी लोगन फिस निकारे, रोज फिस निकारी निकारी झड़ते रहा सबके। बनौले त हइन बहिनी लोगन ललका हमार बहिनी, लेकिन ते आज बूढ़ा तारीफ करत हिन त कहि देत बाटी हमही बनाए बाटी। हे हमारी अम्मा, और यह मेर के बनाए पाई? हमरे हे त हथवा में जादू बा, हमही बनाए ही हमारे अम्मा। तबे त, तबे हम सोची, एतना ही खराब के बनवले बाय, इहै भतार काटी, दखिनहिया नाई कुछ जानी पाई, केतना नमक डारे के, केतना मसाला, केतना तिताई, वैसे बनाई के धई देई खाना। लेकिन तू तो कहत रहलू बूढ़ा बड़ा नीक बनल बाय, अब काहे यह कह बोलती बाटू? हमही त बनवले है एतना नीक खनवा। भतार काटी ले ले, रोज के मनक परका पवले बाटू खिचड़ी बनावे के। आ हम बुढ़वा बुढ़िया बीमार हा लौकत बाटी, खिचड़ी बना बनाए उसिन उसिन नानी लोगन दियती बाटू। आ हाँ, कहिए से हम बूढ़ी बूढ़ा के मुर्गा मछरी खाए के मन करत बाय, त नाय कहियो कहिए कि अच्छा लेवा बनाए कि आज मुर्गा मछरी खियाए दे। खाली खिचड़ी, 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 जैसे लगत बा हॉस्पिटल खुलल बा, हम लोगन हॉस्पिटल में भर्ती बाटी, मरीज बाटी। जानत हो दीदी बहिनी लोगन, रोज एन्हने तीन पतोह हमरे हैं, तीनों सवाद पाए बाटिनी। खिचड़ी बनाए बनाए के धइ दीहें, आ जब पूछब कवन बनौले रहा है, कवन कहले रहा है, तो उ कही मैं ना, तू कही मैं ना, उ कही मैं ना। आ देखा पोले आज खुलल ने, कैसे कहत ही याद दखिनैया, ए हमारी अम्मा हमही बनवले बाटी। नहीं तू केतना पूछ नइबू, त नाई बतइहें कुली। आज तनकी भर देखा तारीफ काव कइ देहनी, अपने मन ने खुलि गइल, हे हमारे अम्मा हम बनवले हई। अरे मोरी मैया रे मैया, ई तो बुढ़िया के बतिया सुन के मोर करेजवा धक धक करे लगली। ई तो बुढ़ंची महू से तेज निकलली। अरे हमार बहिनी लोगन, या तो हम बनौलो हो नाई रहनी, तब पिसी गईनी है तारीफ के चक्कर में। हम तो सोची बहिनी लोगन की बुढ़िया आज इतनी खुशी पाए, आज इतना तारीफ करती बा, का पता पुश्तैनी अपन कौनो गहना होना निकाल के दई दिए। तब हम कह देली कि ललका के न मिल पाए, मिल पावे हमही के मिले। ई तो हमार बहिनी लोगन उल्टे हमरे ऊपर भारी पड़ी गयल। मन करत है न बूढ़ा, हाय पलटवा झटकी ओटकी थरिया वरिया उधरियन जाए के गिरे। जब खिचड़िया देखे तो देख के हमार जियरा जरी जाला, जुड़ाई जाला। ए बूढ़ा, कहियो मुर्गा हमरे लइका परानी नाई खात, हमार गदहरवे नाई खाए पावत, हमरे जीभी में कहिए से मुरचा लगल बा, हम नाई खाए पावत, त कहाँ से तोहार लोगन के खियाई देब हम मुर्गा मछरी? का भइले दखिनहिया, केकरे ऊपर इतना गुस्सान बाटी, केकरे ऊपर गुस्सा देखावती बाटी? और हमार बड़की जीजी, और हमार बड़की जीजी, केकरे ऊपर हम गुस्सा देखाई, तू ही बतावा। बुढ़िया के तब को पैसा समझिया चाही, हम बनाए बनाए दाल भात तरकारी उड़ौतो बाटी, ऊपर से हम लोगन के मुर्गा मछरी चाही। के। कै रुपया दिए हैं बुढ़वा बुढ़िया हमें कमाई के? यहाँ लोगन के मुर्गा मछली रोज मांगल जिभिया, मुंह में दांत हइये नाई बाटे, तबो मुर्गा खइहैं। जा बूढ़नचो, एक दाईं मछलिया खात के गटइये पे कटवा अटकि गइल रहल है, जौन बुढ़िया ख्याव ख्याव करती रहली है, फिर भुलाइ गइल मछलिया खाए के मांगती बाय। वही लगे जब बहिनी लोगन मछरी कांटा अटकले बुढ़िया चली बसल होती, त उहे एक ठी इतिहास बनि गइल होत कि हाई बुढ़नचिया मछरी के कांटा से अटकि के मरि गइली। ए हमार बड़की जीजी, तू ही कौनो व्यवस्था कर सकैलू। जा बजरिया से मुर्गा मछरी 10-10 किलो खरीद के बनाए के लियाए के हुराए द्या, नहीं त नाई कुली खइहैं। देखत त बाटू, खिचड़ी के दाईं कुल मुंह बिचुकावत बाटे। उहे त खिचड़ियो बने बने हमन होन त खात बाटी, हमने पुलाव खात बाटी। खाना या त हम खा बनाए, आज उठाए के फेंक देब। आज हम कऊ रोज से खिचड़ी देखत देखत हमार जीव बियाई गल बा, ना हम खिचड़ी खाब, ना हमरे घर में खिचड़ी बने के चाही। का हो बुढ़ऊ, बुढ़ियो, खूब मछरी के मूड़ी चुसबू? को बुढ़ऊ, हड्डी चुसबा? आ मुर्गा चाही? दांत मुंह में हइयो ना, अब बात त जवन लुड़बुड़ाई के निकरती बा, लेकिन त मुर्गा मछरी खातिर पहिलवा हाथ भर के जीभ निकारे ले हवा जा रे बुढ़िया बुढ़वा। खिचड़िया देख त बुढ़िया के जैसे जब जूड़ी उभर जाले, बुखार आई जाले। नाई खिचड़ी खाए मांगत बुढ़िया, एकर जीभिया जरी मुँहे सुलुगि जाई। का हो हमार बड़की जीजी, दखिनहो जीजी, का बड़ा हल्ला का चाहेन कैले बाटा लोगन? उहे देखती ने, आ देख, देख अपने बुढ़िया बुढ़वन के। ए हमार बड़की जीजी, यह तो काहे बोलती बाटू? ये अकेले के हमार बुढ़िया बुढ़वा बाटे? तहा लोगन के नाई बुढ़वा बुढ़िया बाटे? एगो नाई बोला जनलू कि नाई? हम तहला लोगन वर से बाटी। जब तक हमार जमाना रहल है, खूब बाजारी कइ कइ ले आ लिया तहर लोगन के मुर्गा मछरी हुरवली हवे, तहर लोगन के ढीढ़ा में। लेकिन त जब से तहर लोगन का राज आयल बाय, जब एको दिने महीना में आए जे मुर्गा मछरी। हे बुढ़ंची, हे बुढ़वा ठेलहवा, तोहर लोगन से हमने मांगई जात रहनी कि हमन के मुर्गा मछरी ले आवे दे, हमने मुर्गा मछरी खाब, अपने जिभिया सवाद के मारे ले आवती रहलू है, हमने मारे नाई ले आवा। वह ले आइले कवन फायदा होए, वह ले आइले कवन फायदा हो हमार बड़की जीजी बतावा? 1 किलो लेके आवती, 1 किलो बुढ़िया बुढ़वा ते अकेले खाए न में, हमने के जवन कराही के पोछन धोवन खाली मिले खाए के। तू सोचत हौ जौन बूढ़ा ने कि हम अपन वाला दीना भुलाई गयल बाटी, नाई हम लोगन भुलायल बाटी। न निरमा लाई के देती रहलू, न तेल लाई के देती रहलू, न साबुन लाई के देती रहलू है। मटियन में लुगवा कचारी कचारी फैलवले बाटी, माटिन से नहाए धोए बाटी। अब कमनाई जियरा लवले भुजले बाटू। आज कहती बाटू हमार आरती उतारा, पूजा करा। और ते और हो हमार बड़की जीजी, जवन अपने तीनों चारों बिटियवन के बलाई ले हम इनके ससतिया करे खातिर। ए नानी लोगन, ढेर बोलबू त अबही सोटा से मारी मारी खदेर देबे, घर में ताला लगाई देबे, घर में नाई हल्ले पइबू। हे बूढ़वा, ता तो जावा न बाती कहिया बतियावत बाटे, हाँ, नहीं तो देखती हऊ हमार बड़की जीजी। हे बूढ़वा, का ईंटा धइले रहले, का वसारा छवले रहले है, आय? हमने जब तक गवले दोंगे आलन खाली पल्लिये छा छा तमुए त तान तान रहत रहले है। आज हमने का मर्द कमवाए के बनवाए देना घर दुआर, त बड़का घर दुआर वाला भयल बाटे बुढ़वा, आ? अब न चश्मा उश्मा पटक के फोड़ देबे, नहीं भुला जाए। अब पहिले वाली ससतिया सजैया जैसे करत रहले वैसे ना करवे पइबे। जैसे बुढ़िया बुढ़वा हरदम हाथ पकड़ी पकड़ी आधी रात की हिच हिच हमन के घर से निकारत रहला है। अब कुल हवा भुलाए जाए, अब घर से निकाल कर ना पइबे बुढ़वा, आ घर से निकाले जाबे ना टंगरिया तोड़ के बैठाए देबे एक जगह। लोहा लेवे के पड़ जाई, लोहा लेवे के पड़ जाई, ए बुढ़िया बुढ़वा, हई ने अब पीछे चुरुक्का पकड़ के नोच लेबे। तबे कहत रहनी बूढ़ा चुप रहा, एन्हने तीनहु नंगिन बाटी, एन्हने से नाई पेश पइबू, नाई जीत पइबू, तोहर कुल मुंह बंद कई दीहे। नाही बुढ़वा, लियाई तोहन के तिसरिया मछरी मुर्गा खियाई अपने मर्दन के कमाई, जेतना हमें मर्द कमाए रोज रोज तोहन के मुर्गा मछरी लाई के हुराई खियाई, तब तोहन के त निक लागब हमने। ए बूढ़ा, अगर यह घर नहीं ठिकात हो ने, त बिटियवन के बलाला ससुरवा से फोन कइ के, जैसे पहिले बलावती रहलू अपने राजावा में। हाँ, हाँ, बूढ़ा बलाला, का पता आई जाए तोहरे ओर से हमनन के बाजे, मारे, लड़े, झगड़े। देखत हियो दीदी बहिनी लोगन, तहला लोगन बतावा, अब यहाँ लोगन के पुलाव खाए वाली उमरी बा, मुर्गा मछरी खाए वाली उमरी बा, अब तो लीवर पेट कुली कमजोर, आ दांतो कमजोर, आ लेकिन तो मांगत बा मुर्गा मछरी, खिचड़ी नाई खाइए, यहाँ लोगन के सेहत खातिर जौन बढ़िया बाय। ए बूढ़ा, रहत दे एन्हन के बतिकहिया सुने के, जौन आगे थरिया आयल बा, जौन ऊंचा पाचा खाए लिया, खाए के चला बगिया वाली उधर या कोर रहल जाई। हमने खातिर ठीक बाटे उहे मड़ैया वाली बगिया, यहाँ नाई ठीक बा, यहाँ ते अइले बाद कुल तीनों मिलके लगई नी बरवा नोचे कपड़ा पर के। घोटाबे नाई करी त का खाब बुढ़ऊ? मुर्गा मछरी रहत, तनकी चटकार रहत, त का त रोटी खाउ लेती। खिचड़िया देख ले बा त हमार देहिया हिया जरी गई, हम नाई खाब खिचड़ी उचड़ी, चला आवा, हम पानी पी के सूती रहबे। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारे वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद है।